चिंटुआ रे। हाँ। जितना जने क्रीम लगावत है, ऊपर कुछ कहानी बता। नहीं, नहीं, तै सुन तब। सुनाओ। जैसे भैया कुछ मेहरारू बिटिये तो कहे भरे कि क्रीम लगावत हिन। हाँ, हाँ। अब वही में कुछ लड़कवो आए के। लड़को आई? हाँ। हाँ, बताओ। कि देखी ना, हाँ, कि थोड़े कहूँ फायदा कइ दी, कौनो बिटिया के देख लीन कि उज्जर होइ गई, हाँ, हाँ। तो ओसे जाए, हे, हाँ, वैसे कौन क्रीम लगावत रहे रे कि इतना गोरा रह गया, हाँ? अरे बताइ दे, बताइ दे। बा, हम कौनो क्रीम नाहीं लगा, बताइ दे। तो का भैया जब लिखवाए लिहे पर्ची में ही, हाँ, तो लइ जाए डॉक्टर हियाँ, कौन मेर कहे जाना था? कौन में? अरे वो घर के बगल एक ठो बिटिया ही, अच्छा, क्रीम लगा दे दियो डॉक्टर, हमें नाहीं लगावे का, दुनिया के परपंच बताए रे। अब भैया जब मौका लगावे लगी है ना, हाँ, हाँ। तो सबके बात बताई था। हाँ। मुँहा जैसा लाल टमाटर भवा रही। अच्छा। हाँ, के बस छुई लेबो तो फूट जाई ललका टमाटरवा। अच्छा। अब हे भैया, का? सबका बताई दी एक ठो बात। का? अगर कहूँ कह दियो है, हाँ, क्रीम लगावे वालन का, हाँ, कि गोबर लगाई लियो, हाँ, तो उज्जर हो जाओ, तो वो मना नाहीं करी। हाँ। हाँ।